कबे गिलासवा चखनवा हम लाए, तने दरुइया लाए कि नहीं? या लइका आए बाटे यार, चिंता ना करा तू। तो निकाल फिर। हवा पे खुशबू का, बादल पे है रिमझिम का। कबे तै आपन गिलासवा काहे पकड़ ले? भैया, हमरे के ज्यादा जिन दे, नाहीं मूते उठित ना, धाग मारी थी रतिये की। अरे ले, थोड़े से ले। नहीं, बस, बस। बस, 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 बस। काहे, तहार लीवर कमजोर है का? हाँ, दो लेबर बदल चुका है। बस, बस, ज्यादा हो जाता है। बहुत कड़वी है यार, के चखनवा दे तो। ला यार, खोला दे चखनवा। खोला, खोला। जाने हो? हाँ। दारू पी ले आए, का याद रख रहे बाबू, गेहूं काटे के यहाँ। भगेलू सरो के बताए दे, गेहूं बिहान कटे। आज खाली खटिया बिछा के सोउब हम। ए बे। हाँ बे। हमका लागता है कि जा चढ़ जी भाई, बाबू के नाम लेता है। चढ़ी तो हमारा बाबे। अरे यार, इन्ने तो ज्यादा चढ़ गए। अबे गेहूं काटे के पड़ा है। कबे? ए! हाँ बे। उठ सारे। का बे? अबे चले का गेहूं काटे है। हाँ? ए! अबे! का बे? अबे बाबू गेहूं काटे के है यहाँ। गेहूं ना कटे। सारे बाबू खाए भी ना मारी देंगे गेहूं ना कटबे तो। चल फिर चल, जल्दी चल। ए, चल बे। चल, हम आए। ते जल्दी चल। ए बे, रुक। का भा? ढेर गेहूं काट दे, चल अब आराम कर लेवा जाए। आवा चला रे, बहुत थक गए बहुत। हाँ, आओ। केसिया भी झार लेनी, पहन लेनी। बाबू, सब गेहूं कट गया बा। अच्छा का हमार लाल, ता सबका कितना दिन के एक्सपीरियंस बा जौन इतना गेहूं काट के बैठा हा? का बताई बाबू, हमका सबका 15-20 साल से एक्सपीरियंस है गेहूं काटे का। तो का गांड मेराए बिना तीनों जने दूसरे गेहूं काट के बैठा हा? अरे नहीं तो। वैसी धरनी।